और लड़के अगर अपने घरे कहें कि वह हम्मै मारिन है तो लाठी निकर जात है। और हमरे हियाँ उल्टा है, अगर हम कही कि हम्मै फलाने मारिन है तो हमरे घर वाले कहिहैं कि और मारे होते तो नीक रहा। तोरे गलती रहा होई तब्बै मारिन है, तोका मारे का शौक नाई लाग होई वन्है। जब गुड़ के बाप कोल्हू तुही हो तो काऊ कहे और। मने मम्मी, हम मंदिर के घंटा होई का, जेकर मन कहे तेई बजाई के चला जाए? के तोका मारा और काहे का मारा, बताओ तै? हम्मै ललका काकी मारिन है। काहे का, कौने बाती पा? वैसे अन्नासै का, कौनो बाती पा नाई। केहू का पागल कुत्ता थोरी न काटे है कि अन्नासै का मारी तोका। मानो बात हमार ए मम्मी, तोहार कसम, अन्नासै के मारिन है हम्मै। हमार कसम ना खा हरामखोरवा। तै तो चाहते है कि झूठी कसम खाए खाए निपटाई देई हम्मै। हम जानित है, हमरे ना रहे के बाद तै कुल धन जायदाद बेच बाच अय्यासी करबे। यकीन मानो मम्मी, हमार गलती नाई, वही जुल्फहिया के गलती है। हमार गलती नाई, यही करेठवा के गलती है। मने कौन हम तोहार मेढ़ी काटे रहन, बिगहा जोते रहन, काहे मारियो हम्मै? हाँ बताओ, ई एकर कारनामा सुनो। हरे लाखों लोग के इंस्टा पे जरावा तारू दिल हो, हो लाखों लोग के इंस्टा पे जरावा तारू दिल हो, हो भतार भेज के बहरा बनावा तारू रील हो, भतार भेज के बहरा। बस हमरे लाग गुस्सा ये पाई गए चाटे भर का। हे गलफुल नहियो, हे करेठऊ, हम तुहुका देख के थोरी न गावत रहन, हम तो मुँहवार किहे रहन। हम जानित है तोहार नजर कहूँ और निशाना कहूँ और रहत है। तू भले वहर ताकत रहो लेकिन सुनावत रहो हमही का। देखत ही मम्मी, यही मेहरारुन का काऊ कहे, कुछु कहो कुछु करो, यन्है लागत है हमही का देख के कहत है, हमही का देख के करत है। दयू एतना खूबसूरत चीज बनाइन कि का बतावे, बहुत बढ़िया किहिन। लेकिन एक फिटके जबान दई के कुल गुड़ गोबर कई दिहिन। तोहरे बहुत बोली निकरत है। पिंकिया के पापा तो शादी के पहिले चार पाँच मियर आवाज निकार लियत रहे, और जब से शादी भई तब से वनही के आवाज बंद होई गई। देखो दखिनाही। हम काव देखी ललका, हमार तो दिमाग नाई काम करत है। एतना काम रहत है हम्मै कि काम करत करत हमार सांस फूल जात है। और ना करो तो हमार सांस फूल जात ही। ओहो, बड़े जने आई गए ही बिचवा में। अरे का हुअत है हो? अरे बड़े जने थोरेक दूरिये रहो, बड़ा हो तो बड़ा घत रहो। अरे बुरा ना मानो, 12 महीना मा एक महीना जेठ के भी आवत है। जितने सम्मान करो उतने खोपड़ी पर चढ़ावत है। अबहीं किहे तो गरियावत रही, और अब सम्मान करत ही आय। के गरियावत रहा रे? तू ही तो, मने हम्मै काहे गरियइहैं बे? अरे बड़के बप्पा नाई जाने, यन्हे कुछ हियरे खाए, यनके चली चलाई है, केहू का ये अन्नासक दुई गारी दे सकत ही। जवन जवन गारी तुहें दिहिन है, हे भगवान, हम तो कनवे बंद कइ लिहे रहेन। कनवा बंद कइ लिहे रहे तो सुने कैसे कि हम्मै गरियाइन है। जब तू मनही के नाई राजी हो तो कौनो बातै नाई है। चलो गरियाइन नाई है, आशीर्वाद दिहिन है तुहका। हाँ, यह आपन दाल नाई गली लागत है। निकल लियो कल्लू यही बहाने। दारू और दूसरे के मेहरारू, यही दूनो चीज के चक्कर में जे परत है, उ हरदम परेशान रहत है। दारू पिए से लीवर खराब होइ जात है और दूसरे के मेहरारू पूरा जिंदगी खराब कइ दियत है। हानिकारक दूनो है, दूनो से उचित दूरी बनाए रखो। तुहुका तो हम कौनो पिक्चर में देखे हन। हाँ, हाँ, शोले पिक्चर देखे होबो, वहमा हीरो हम ही हई ना। लेकिन वहमा तो हाइट थोड़ी लंबी है। हाइट लंबी रहा, थोरे कटवाई दिहन। अच्छा, अच्छा, तब्बे तो हम कही यार, तुहका कहीं देखे हन। हुआँ मलकिन तोहरे तुहका बेलना लइके हेरत ही, और तू हियाँ नाचत हौ। अरे हाँ यार, हम तो भुलाई गयन। भेजे रही हम्मै आलू लावे क। हम पहिले नाई नाचत रहेन, जब से उ आइस है हम्मै अंगुरी पर नचावे लागी है। सही कहो भैया, जो जूते चुराए वो साली है, जो जूते चुराए वो साली है, और जो जूते मारे वो घरवाली है।